भैया, ई फुलगेनवा कहाँ जात बाय, हम समझ नाई पाइत बाटी। ई तो रोज यहरिया नाई आवत रही, साला हमरे पीछे पीछे जहाँ जहाँ हम जाइत है, वहीं वहीं जात बाय। ई प्यारो करेली, ओकरे बाद में तकरारो करेली, कहत हम तुमसे प्यारो नाई करी तो प्यारो करेली। देखावटी करेली कि सही करेली, तो समझ नाई पाइत है हम। काहे से भैया, जहाँ जहाँ हम जाइत हई, वहीं वहीं पीछे पीछे ई हमरे चलत रहत ही। अब ओकरे बाद में जब केहू आई जात है, चाहे ललका काकी आई जाए, चाहे हमार मम्मी आई जाए, चाहे बड़की अम्मा आई जाए, तब कहेली हम तुमसे प्यार नाई करित है। तब करेठऊ ओकर कालियवा कहेली हम्मे। हमरे समझ में नाई आवत है कुछ। तोहरे लोग के कुछ समझ में आवत हो भैया तो बताओ हम्मे तनी। अरे आरा जइबू की पटना जइबू, अरे आरा जइबू की पटना जइबू, या जइबू खैरुल्ला में। अरे काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में, बड़ा मजा रसगुल्ला में, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेलू गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। दहिजरू पूत करेठऊ कलियऊ, हमें हरदम जब देखा तो तब छेड़ा करत हो। हाँ, पकड़ के तोहर गटइया दे दिया, हम निमोर हो या मन मुराई जाबो। जब देखो तब हमें देख देख हरदम तू गनवे गावत रहत हो। हाँ, करिया भुजा के, जब तोका एक बार कह दिया ना, हमार मम्मी हमें नाई मानत ही, हम तोसे बियाह नाई करबे, तो काहे हमरे पीछे पड़ा रहत है? ओ, देखो, ये नाई कान के देख के गाना गावत है, बड़ी नीक ये बाटी। मन लागत है ये विश्व सुंदरी होई गे बाटी। तोहरे जैसन 72 जनी हमरे पीछे घूमत ही, अब तुहे देख के हम गाना नाई गाइत है, फुलगेन्ना फुलगेन्नी, जानी कि नाई? हम तो गाना गाइत है, अब राहिम तू आई जाती तो हमार में कौन गलती बा? का करे हमरे राहिम आवत हो? हम जहाँ जाइत है कहाँ, काहे हमरे पीछे पीछे आवत हो तू? दहिजरू पूत नहीं के तोहर खटिया निकले, तुम्हें भगवती माई लूट के लेके जाए, हम तोहरे पीछे पीछे आइत है कि तू हमरे पीछे पीछे आवत हो? हाँ? काहे यहाँ खड़ा बाटे हो? हे सुनो, हे सुनो, ऐसन बोलत हो जैसे कि रोडवा तोहरे बाप के हुए, नहीं? नहीं तो तोहरे बाप के हुए, नहीं? मने यह रोडवा पे खड़ा होइके हम गाना गाइत बाटी तो तुहे देख के गाइत बाटी, हाँ? बड़ी सुंदर होई गई हो, बहुत ज्यादा गोरे रंग पे गुमान ना करो, 2 दिन में उतर जाई, जाने हो? फिर करेठवई कामे आई तोहरे। देख कलुआ, तोका एक दाईं नाई, 72 दाईं समझाए बाटी कि हमार मम्मी पापा जवन है ना, बियाह सरकारी नौकरी वाले से करावत ही। और चाहे जैसन हुए, उ सरकारी नौकरी करत बाय, जाने? अब तै लखैरा यस दिन भर लफंडू यस घूमत है, और यही के नाते तोसे बियाह हमार होई नाई, जाने? अब तै हमार चक्कर दे छुआई, हमरे पीछे पीछे दौड़ ना, जाने? नाई तो तुहे एक दिन हम पकड़ के कुटवाई देबी हो, जान लियो। ऐसन है फुलगेन्नी फुलगेन्ना, तोहरे पीछे हमें दौड़े कौनो शौक नाई लाग बाय। हमें बहुत बिटिहनी मिल गई हैं, जानो? एक दाईं जहाँ खड़ा भएन ना, तहाँ 72 जनी लाइन लगाई है तोहरे वाल, फुलगेन्ना तोहरे वाल, जानो? और सरकारी नौकरी जौन एक बात करत हो ना, सार कौन नौकरी करते बाय? नौकरी है नाली काछे के। मने बताओ, अब यह रहि गा है तुहे, नाली काछे वाले से बियाह करबू तू, हाँ? कुछ हुए, उ नाली काछत हुए, चाहे डाक बाँटत हुए, लेकिन उ सरकारी नौकरी तो करत बाय। हमार मम्मी पापा जहाँ तय करे हैं, वहीं हम शादी करब, जानो? और तू हमार पीछा दियो छोड़, नाई तो तुहे एक दिन हम कुटवाई देब, जान लियो। कुटवावे धमकी तो हम्मे दिहउ ना फुलगेना तू, जानो? यह जतना एरिया में गुंडा है, कुल हमरे दोस्त हुए। कुटवावे तो नाव हमसे लिहियो ना तू, जानो? नाई तो जान लियो, फिर हमसे बुरा केहू हुबो नाई करी। हाँ, करेठवा, तोसे बुरा तो केहू हइयो नाई है गउँवा में। जब देखो तब पीछे, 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 पीछे घूमा करत हो। जहाँ देखो तहाँ। जैसे हम कहूँ खेते जाइत है, घास काटे जाइत है, निरावे जाइत है, बैठावे जाइत है। अबहीं वही दिना बड़की अम्मा के लगा जाए कहत है, कहत है कि हे बड़की अम्मा, फुलगेना गई, मनियावा पित्तुआ के संगरी बगले बैठ के बैठावत ही, बैठ के रोवत रही। अब ओकरे बाद में आहे, कहे कि केहू संगरी ना जाओ, हम जाब नाई और कुछ काम नाई करबे तो कैसे हमार काम चली? हम कुल काम करबे, हम मनियो के यहाँ जाब, पित्तुओ के यहाँ जाब, तो ऐसे देख के जरो, तोहार छाती फाटी करेठऊ। कि जिंदा रहने के लिए तेरी कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एगो दुगो माल जरूरी है सनम, एगो दुगो माल जरूरी है सनम। जिंदा रहने के लिए तेरी कसम। फुलगेना सुनो, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एगो दुगो माल जरूरी है सनम, एगो दुगो माल जरूरी है सनम। अरे तो दहिजरू पूत करत हऊ, जो तो केहू के ऊपर निगाह तू धर्यो, तो तुहें जैसे बड़के बप्पा तोहार कुटाई जात है ना, बड़की अम्मा कूटत ही, वैसे तुहें कूटब हम, यहो जान लियो। हाँ, जान लियो, तुहें छोड़ब नाई हम। ए भैया, लागत है मिर्ची लगा, मिर्ची लगा है इनके। हाँ, अब हम माल दूसर पटाई तो इन्हें मिर्ची लागत बाय। यनहू प्यार करे नहीं, लेकिन का करें, कहीं नाई पावत ही। हम माल पटाई और चाहे केहू से बात करी, चाहे केहू गाना सुनाई, चाहे जौन मन जौन करी, जब हमसे तुहें बियाहवे नाई करे खाए, तब तुहें कौन चिंता बाय? हम चाहे केकरे लगे जाई, तू जाके आपन काम करो, जाओ तुहें सफाई कर्मी नौकरी वाला दुल्हा मिला बा, वही लइके जाओ रहो, करे खवा सारे के। तय का बाटे, तय नाई करे था है। उ करिया बा, दतवा निकरा बा तो का है? सरकारी नौकरी तो करत बा, तय तो एकदम खपरी पियनी है। अरे हम ओसे तो सारे साफ है बाटी, ओकर दतवा निकरा है, खपच्चा यस बा, सार यही गौवा में आवत रहा, नेटा भुलुर भुलुर बहत रहा सारे के, वही पोखरवा पे आके बैठत रहा, सार रुआवत रहा, हैं? सारे के चले के सहूर नाई बा, एक नंबर के पागल बा सार, वही पगलवा के संगरी तोर बियाह होत बा। जा, जा, जा ते खुश रहो, जा, जा ते पगलवा के संगरी बियाह करत है ना, खुश रहो, जा। देखो कल्लू, एक बात हमार कान खोल के सुन लियो, उल्टा सीधा तो बोलो ना, बोलो ना उल्टा सीधा, नाई तो जाए के हम अपने मम्मी पापा से कही देबे और तोहार कुटाई होई जाई, यहो जान लियो। तू उल्टा सीधा हमरे मनसेधू बारे में बताओ ना। हो देखो, इनके मनसेधू होई गइन वे। अब यही सारे बियाह है नाई भाई, और मनसेधू पहिले से मान के चलत ही। लागत है रिचार्जवा अब वही, वही करावत बा का? तोका काव लागत है कि हम ओकरे पैसा मरित बाटी? हम ओकरे पैसा नाई मरित है। हमार मम्मी पापा जहाँ कहत हिन, वहीं हम बियाह करित बाटी। अरे तो अपने मम्मी पापा से इहो पूछ लिए होतिउ, जब बियाहवा करत ही उनके पसंद से, तब टकवा जब हमसे भिड़ाए रह्यो, तब इहो पूछ लिए लायक रहा कि मम्मी हो, पापा हो, कल्लू से टकवा तूर दी कि ना तूरी और प्यार करी, टाका भिड़ाई कि ना भिड़ाई? तब तो बड़ा नीक लागत रहा। सारा गल्लक पैसा हमार खाई गयू, रिचार्ज खाई गयू, ओका कुल हमार लाग वापस दे दियो, ओकरे बाद जहाँ जाए को जाओ। हमें पता रहा, हमें पता रहा दहिजरू पूत, तोहार खटिया निकले के भगवती माई लूट के लेके जाए, हमें पता रहा तू ये कुल हरकत करबो। हाँ, ये कुल हरकत करबो। हम कुछ नहीं देबे, चाहे तू ही मरो और चाहे जियो, हम चलेन अपने घरे। जाओ, जाओ, तोहरे बिना हम मरी नाई जाबे। हमहू चली थई दूसर लड़की पटाई, तोहरे वाल 72 जनी मिली हैं। साला हम तो सोचे रहन कि फुलगेना हुए, बचपन के दोस्त हुए, पढ़ेन लिखेन साथे, खेलेन कूदेन साथे, तो बियाहवा कइले घर के गइवा में रह गई हैं। यह पार नैहर, वह पार ससुराल। लेकिन जब तोहार किस्मतिये फूटा है, जाओ वही सारे नकफैलवा के संगरी, दत खोपड़वा के संगरी रहो। का करे के हम्मे? हम तो चली थई दूसर पटाई लेबे। का भई रे कलुआ, काहे यहाँ खड़ा है? जाए दो बड़के बप्पा, झूठ है, हरदम चकर चकर करा करत ही, जब देखो तब लड़ते रहत ही। के लड़त है बे तोसे? उहा फुलगन्नी फुलगन्नवा हुआ। कहा कि हमार बियाह तय होई गा, हम्मे देख के गाना ना गावा करो। मने अब इनके चलते हम आपन मुंह बंद कइ लेई। जाए, हमहू जाए दूसर माल पटाई लेबै। उनके बिना हम मरी थोड़ी न जाबै। बड़ी खूबसूरत बनत ही। जाए, अघाई गई है तब पता चली उन्हें। अरे कलुआ, तोरे बचपन के प्यार रही तोका असनाई करे लायक रहा। अरे उ करेली तहीं से प्यार बे, उ खाली तोका देखावटी के मारे कहत रही होई। नाही बड़के बप्पा, देखावटी उखावटी नाही बाय, जान्यो? अरे ई बहुत सातिर बिटिहनी ही, जान लियो। मार के चरी खाती बाय, मारे से हमार पूरा गल्ला खाई लिहिस, रिचार्ज कराए कराए, हमरे भाई के कराए दो, हमरे माई के कराए दो, हमरे बापे के कराए दो, हमार कह दियो। और चैटिंग दूसरे से, बात दूसरे से करी। 2-2 बजे बड़के बप्पा, तोसे कहित बाटी, मिलावत रहन फोन, हरदम व्यस्ते बतावे। और जब फोन उठैबो करे, तो कही केसे बतुआवत रहे, तो कहे हमरे मौसी के बिटिया रही, हमरे मामा के लड़का रहा, चूतिया बनावत रही। हम्मे ऐसा पल पल में नखरा देखावे। अब यही बात पे गाना एक ठो याद आए के बड़के बप्पा सुनाई दी थे। पल पल में नखरा देखावे फुलगेनवा, पल पल में नखरा देखावे फुलगेनवा, कलुआ के चूतिया बनावे फुलगेनवा। पल पल में नखरा देखावे गोरिया, हमरा के चूतिया बनावे गोरिया। जाओ ससुर नहीं के, तुहूँ एकदम वही फुलगेनवा के चक्कर में बर्बाद होई गा हो। चल के कौनो ढंग के कौनो काम धाम कइ लियो, रुपया पैसा रही तो 72 जनी, 72 फुलगेना आई हैं, समझ्यो? एक ठो जुगाड़ हम सोचे बाटी, चलो बिहान से सब्जी उब्जी की दुकान करा जाए और वहीं बढ़िया बढ़िया आइटम आई हैं, सब्जी उब्जी खरीदे और वहीं में से एक ठो कौनो पटाई लिहे। हाँ बड़के बप्पा, ई राय तो बढ़िया दिहो। चलो तब बिहान से सब्जी एक दुकान लगावा जाई। लेकिन सब्जी एक दुकनिया लगावा तो जाई, लेकिन पैसवा कहाँ है बड़के बप्पा? अरे चलत हई अब्बे, तोरे बड़की अम्मा से कहित बाटी, वो अब जोड़ बटोर के धरे हुई हैं, 2-4 हजार रुपया के सब्जी उब्जी ले आई, ठेला वाला धई के हमहूँ तहूँ निकरा जाई बेचे, और दिन भर रहा नाई जाई, और बढ़िया बढ़िया आइटम के दर्शन किया जाई, और किए जाने गाँव गाँव लेके घूमा जाई, के जाने कोनो पसंदे आई जाए। वही में हमरेन के काम होइ जाई। और तोरे बड़की अम्मो छुट्टी मिला रही हम्मै, नाहीं तो दिन भर कही यहाँ जाओ, वहाँ जाओ, मारि के परेशान करे रहत ही हम्मै। ई बात तो सही कहो बड़के बप्पा। तब चलो बिहान से बड़की अम्मा से पैसा वैसा मांगो, बेचवावे के जिम्मेदारी हमार बाय। तो भैया, सब्जी जेका जेका जरूरत होई, बिहान सब्जी दुकान हमार खुली, हमहू बड़के बप्पा सब्जी निकरब लइके बेचे कत्ती। तो जेका जेका जरूरत होई सब्जी, सब आयो भैया, सब्जी लइके जायो। और बहुत बहुत धन्यवाद आप लोग के वीडियो देखे कत्ती। और वीडियो कैस लाग कमेंट करके जरूर बताओ। जितना भैया बाबू हमरे चैनल पे नया आवत हैं, देखत हैं, हमरे चैनल के आरके टच कार्टून के भैया चैनल के सब्सक्राइब करियो। बहुत बहुत धन्यवाद आप लोग के। तो भैया औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, कल्लू जी आपका गाना सुपरहिट रहता है, जंगल हिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीना श्रीवास्तव जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो, बाराबंकी से। हमारी बहन कहीं गई थी, हमारा वीडियो देख नहीं पा रही थी। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है, आपने कम बैक किया हमारे चैनल को देखने के लिए, बहुत बहुत धन्यवाद। राम मूरत जी ने कमेंट किया है, very very nice video, Dubai से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, बड़की दीदी आप लोगों का वीडियो बहुत ही अच्छी लगती है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, लिखती हैं, very nice video, very funny video, बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, वेरी नाइस वीडियो, सुपर से ऊपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, बनवारी जी, शुक्ला जी, अशोक का वीडियो बहुत ही सुंदर रहता है, बहुत ही सुपरहिट वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। श्याम जी ने कमेंट किया है दुबई से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार देवरिया से, उत्तर प्रदेश से कमेंट करते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, मोटका जिज्जी आपका वीडियो बहुत ही अच्छा रहता है, लेकिन बनवारी जी सुधर नहीं रहे हैं कुटाई करने से, और अब आप उनको कुछ दूसरा काम बता दीजिए। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। कुसुम श्रीवास्तव जी ने कानपुर से कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। शहनवाज भाई जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।